ओकर मेहरारू जवन कहत ऊ सरवा करत, ओकर मेहरारू जवन कहत ऊ सरवा करत बा। का जनी का पों पों फिर सराय लगाए बाटे दुनू मिले दुपहरी में। का रे, तोरा समझ ना आवत है? अरे, हमरा समझ, तोरा समझ ना आवत है। का जाई का, तू तैके का, तू उधर बैठो। का हम बैठो ना, हम बैठो। अरे, तू तक बोले के तमीज ना करे, अरे, बोलिए तो अरे, अरे, हम जैसे बैठी है, तू बता ना, ये संस्कार सिखलन के जमाने में हाँ, हमारे बाप ये सिखा रहा संस्कार, तो अपन संस्कार अपने लगे रखा, तो संस्कार जरूरत ना है हमें। पढ़े लिखे में पैसा बुद्धि ना। अरे ठीक बात है, तो मैं अनपढ़ ना है। हाँ, चल, इधर से इधर तनख्वाह रखना चाहिए। अरे, और मैं तक मारेला बात बता। हाँ, आई, सही है, सही है। बहुत तक काम तनख्वाह, अरे, हाँ, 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 तनख्वाह, हाँ, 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 आई है। हड्डियाँ में सजा ताकत ना, ऐसे रखले बैठी जाए। अरे, तो ऐसे रहो, हाँ। आओ, मैं चली गया। कौनो पैसा ना, हाँ, ऐसे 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 करबू। समझू? अरे, बोलबी रे, जबान लड़ाई तो कौन संस्कार सिखा रहा? अरे, संस्कार ये सिखा रहा है। देवराना, उन्हें तो देवराना बन के रहा। जेठाने के कपारे मुंडा कोशिश मत कर, बता दे, हाँ, समझू? जेठान वाला अपन संस्कार अपनावा, धर्म, हमें धर्म ना चाहिए, समझू कि ना? तमीज तो ना है। हाँ, ना जे हमरा। तो पूरा गर्दन लगा दी ना, तक बड़ी मार मार बता रही थी। अरे, तो कह दे, कह दे, ठीक कह ले। हम ना कर, हमारे ना कर, तो हम कटोरा ले कुल भर फेंक भर कर, तोर हिम्मत भर हाँ, फेंका। फेंका है भाई। जब मैं हटा से बाजू हटा हाँ। तोड़ के नहीं दौड़िया में रख के अरे, ले ठीक है, हाँ, के तोड़े। हाँ, देख, चल, तै घर पहले घर फेंक के चली जाऊ बाहर। अरे, तोरे से भैया, हाँ। का पतिल की हड्डी में ना, अभी पावर ना, कितना पावर है। बता दे, उठा फेंक दे, जा खेतन में गिरबू। तो पकड़ा नहीं करे। हाँ, पकड़ा नहीं करे। हाँ, हाँ, का करबी रे? का? का? हम का करबू? का करबू? अब, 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 पकड़ा। देखा दिया हमारे दिए नाम से। क्या तुमने मार झगड़ा करे? अरे, पूछा, अरे, पूछा। देखत ना है, कैसा भगवान बा? ये दिन अलगाव जी, भगवान। भगवान जी, मार हो जाएंगे। मैं कम गर्दा जात बता, हमारी ओर बटोर करे लागिन। अब दरवाजा टूटा बस गर्दा ना जाई। तो छोट है, संतोष कर ले ओकर। अरे, तो हम कुछ बोले? गर्दा जात, कौन दिक्कत करता, गर्दा जाए दे। त ओकर बहुत मन बढ़ाइ दे है, तोसे बड़ा है ने? बड़ा हाथ गर्दवा जा का होता है? फिर खिड़की आवाज काहे? के झारी? के झारी का के दरवाजा बनवाइ ले? हमार दरवाजा बने चाहे ना, तो हाँ, ना। हाँ, तो हमारा घर तो जाए, हमारा घर तो जाए। ना, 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 जाए, जाए, कैसे बताई? हाँ, जाए। जाते बताई, हाँ, जाए, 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 जाए। देखा, छोट है तो तमीज ना, कैसे लड़ा था, देख ला, देख ला। अरे, तू अपन तमीज हमने लगे रखा है, हाँ। हाँ, हाँ, देख ला, देख ला, देख ला, देख ला। हाँ, हाँ, बड़ा, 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 ज्यादा बड़ा। ए, देखा, जो, जो, ये देखा, देखा, इधर, इधर, बता रहे थे। हाँ, हाँ। हाँ। बहुत, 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 तू भाग, भाग, भाग। छोट है, तब, तब, तब। कैसे मरना छोट है, तो एकर मतलब का हुआ? बाप बुला रे। बाबू बोलैया। आवत हैं बाबू। हाँ, जा बोला, देखता बाबू का कह लेते, जा। बाबू, बाबू। एक तो दुपहरिया में ना सोवे देत हन, का रे, पों, पों लगाए बाटे। लागत इन्हन फिर झगड़ा फान लेहे हन का। एक तो दुनू के दुनू सरय नालायक पैदा होइ गए हन, मेहरारू के एकदम गुलाम, ओकर मेहरारू जवन कहत ऊ सरवा करत, ओकर मेहरारू जवन कहत ऊ सरवा करत बा। का जनी का पों पों फिर सराय लगाए बाटे, दुनू मिले दुपहरिया में सोवे ना देत हन। कहे रहे पानी ओनी दे गया दुपहरिया में, लेकिन सुने ना। चली देखी त का पों पों करत बाटे न। हाँ, हाँ, हाँ। हे, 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 हे। अरे हाँ, अरे रुक, रुक, रुक। अरे हाँ, अरे हाँ। हे राम, हे डगरा, डगरा। अरे, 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 गलत ना देखा, बबुआ के ढकेल देना, गिरा देना, ये सब चिन्हत ना है। अरे माई। हाँ, माई। हाँ, बाबू से, बाबू से। का तू ना चलू तो शर्म ना अरे शांत रह, ए दुल्हनिया, दुल्हन, शांत रह, शांत रह। का बतिया, का तो ना फिर झगड़ा फान लिए है। नहीं, क्या यहाँ एक झगड़ा आऊ बताओ। देखत ना ये है? क्या संस्कारी पतोह, हाँ, जौन कि हाँ। सुबेरे सुबेरे उठ के सब सुतल रहे, तो झाड़ के पूरा पवार दे। हमारे इधर तो खोले हम का हो जाए ना। ए, बप्पा, बप्पा। माटी लगा देबू। हाँ, जाबे के कुल जाए। चला, हाँ। चला, सुबेरे में अब जैसे सुबेरे में वैसे ना, जैसे बर्तन, वैसे सब देख सुबेरे में। अरे, शांत रहो। तोन्हन दुनू जवन मोघी पैदा होइ गया है ना, एकदम सबसे बड़ी गलती तोन्हन दुनू मिले के बा। अरे ससुर का हमरे और कर तू ससुर। ज्यादा बोला जिन। देख ला, देख ला, देख ला, चापत चली आ। अरे तो पहले चुप मारे रहता है। छोड़ दन, लात लगत ना। तो देखत ही हाँ, ना लगत। हाँ, देखत बाटी ना, शरम नाहीं लागत बाटे, बोलत बड़ी कुछ, कुछ। एक मिनट सुन तो नान, अगर तोन्हन दुनू मिले सही रहा होते ना, ये सब मूड़े पे ना चढ़ती। जब से लिया बियाह कइ दिहे, घरे में लिया लिया चाउमीन, छोला, फुल्की लिया लिया, गाड़ दिया, मूड़े चढ़ा लिया। तो का सहे के? अपने पैसे के हम लिया खिया है। अरे ससुर, अपने पैसे के लिया खिया, तुहे दाब लगाए होता तो कहा सुना मानते? आखिर अब तीनों दिन अलगाने ना, तुन्हन फिर झगड़ा फान लिए। का तू टोका आई है? जैसे कुल भा वैसे मार सकी हो, अलगाए। हाँ। अरे हाँ, देखा, देखा, सराइन के दोनों मिले के मुँह रख के। हाँ, हाँ, जा। अरे तोहन, अरे गाँव देश के ना खियाल भिया, नहीं डेहुरी डाल लिहे जाए, तो जे आए गाँव देश देखे तो का कहे? जब अगर समझे ना तो का कहेगा? ये समझबो ना करे। हाँ, तोरे दुनिया में ज्यादा समझ बा। हाँ, बड़ा साथ समझ देख ले, ऐसे, ऐसे चढ़त चली आवत है बाजत। हाँ, चलता है, ये तो कुछ करबे नहीं करता। अरे, ए दुल्हनिया सुन, अगर तै छोट है रे, छोटवारे के न्याय रहो, तै बड़वार है रे, बड़वारे के न्याय रहो। गर्दन में। ए बाबू, हम कुछ कहे ना रहे, हम बाहर रहे, खाली ऐसी से दुआर बाहर रहे, गर्दन करे घर में जाता, टूटा दरवाजा पर गर्दन ना जाए। कैसे जाई? कैसे जाई? एकदम हम पाकी गए। तोनान के नाते तनी बेइज्जती होत हमार गाँव में। उठा ले, हमरे में झगड़ा ना करे। अच्छा, बड़ मेहरारू वाला घर है। नहीं तो हाँ, मेहरारू वाला घर है। ई टंगरा ना, एकरे गाड़ी में जीव ना, ना ज्यादा तउआ है। बटले बटले। अरे तहु शांत रह कर, जितना तोरे जीव ना है, उतना ज्यादा काव काव करत बाटे। काहे ना बोलत? शांत रहो। ना बोले। संस्कार पाए हैं भाई। ओकर ना दाब लगाइए, खाली अरे, वो तो बिगड़त है ससुर। बड़ा है गाँव देश डेराइत ना तो। अरे, डेरात देखत है एकदम। एक काम करे। देख ला, ये छोटा के सुन, सुन पहले। अरे बाप रे बाप, शांत रहो। ऐसन करना, अब यही जौन देवाल बाटे, हाँ। हे यहीं से, इहे देवाल बना, हे यहीं से ऐसे चीन्हे खींच देत है। तिरछा आवत है। सीधा, सीधा, सीधा। अरे ससुर, तिरछा मारा बैठ है ना। सीधे, सीधे ना पर। देखा, ई ना, ई ज्यादा झगड़ा के जर तहिन है। हाँ, वो यही बात, सही क्या? अरे, जरा तू शांत रहा, बोला जी ने भाई। हीरोइन एक पतोह लिया दिए, वो पीछे गुलाम भा, ससुर कहाँ सुने, एक ना मानत है। ना, पाई जाए सुंदर सा। अरे, शांत रह, झगड़ा जिन कर तो ना। हाँ। ये देख, पहले देख, ऐसे चीन्हे खींच देत है ना। हाँ। अब एकरे यार ताई बटोरे, एकरे यार ताई बटोरे। हाँ, ठीक। यार ओहर गर्दा माटी न जाए पावे। हाँ। ठीक बा। और जात घरे में सहूर सराहत जे झगड़ा झंझट जिन करान, गाँव केतनी बदनामी होत हमार। हाँ, तो इनके कायदे से समझा दिया। अरे मोघी ससुर, अब्बा तू घरे में अलगौजी भाई, कम से कम यहीं तक रहा देता, गाँव देश ना। तू हो फिर हो झगड़ा, हम जानते हैं। तो ही सबे करे झगड़ा ना करती। अच्छा शांत रह एकदम, कुल मिले सब जाता है अपने घरे में, जा, जा, जा। जा। चलो। जा, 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 अपने घर में जा। अब झगड़ा ना हो पाए ना, अबकी दाल लाठी के तोका से मारब। इतना पकाई दिए है ना, एकदम जाल सरे ना, दोनों मिले।